यार, पिलौने के यार, अब ग्राहक नहीं आवत हैं। 40 पिलवा रहा है, रह गया दो, तीन, चार, पाँच, छः। और कहाँ गए सारे? अब पाँचे ठी तो बेचे हैं यार हम। कहो। हाँ। पिल्लुआ कितने देत है? पिल्लवा? पिल्लवा पहले जब तक पैसा ना दे दे, दूरिया से बात करा। अच्छा, इनका स्थान है का ई? ई नहीं समझते। अच्छा। या हमारे रहता, हाँ। तो इन्हन का जौन अटे, हाँ, हाँ। रतिया में जौन जड़ान रहत है ना, अच्छा, अच्छा। यही में आराम से लुकाए लुकाए के एकदम मस्त रहत है। अच्छा। गर्मी यह में आवत है। तो फिर आज महू आए, आज महू आए ओलर के देखबै। ओलर के नाही देखे के है, खरीदे के होय बतावा, इनका बेचत ही हम। कितने में देता? समझत, हाँ? हाँ, एक ही कितने में देता? उहे चाही। कौन? या ये वाला। ई खौरहवा? हाँ, बहुत डरपोक का ना दे। ई डरपोक है? और का? चूतिया घोड़ी, अबे। मुँह तुम्हारे नाम सुनते सुना, पहले सुना। अब है काल है की बात या यही बात का है, का डरपोक कहता है। अब ई काल तीन ठोर छेड़ी घायल कर दे से, समझे? अच्छा। कई छेड़ी घायल करे से? तीन ठी। डरपोक का है, कहा है? खरीदे की औकात है तो है। यही वाला चाहिए, ये वाला देखा तगड़ा है। एका लेबे? फिर छुआ, पहले छुआ जिन। ई तो चूं चूं करता है, कने ली। हियाँ बे। ई वाला देखी, ई वाला। हियाँ। ये वाला। अरे यार, तू सब छुई लेता है। आई जौन अटे के को ले का है तो का? कटबो करिहे, केन्ने देखाइन खातिर दिया तो का है। कटाई तो फिर जौन अटे। हाँ, कटावा। हियाँ आवे। वाह, वाह, वाह। एक गिरा था खुदा। कटाई? कटाई? नहीं कटाओ जी, नहीं 14 सुई लागे, हम खुद ही तो फिर का कहता है कि खरीदे को बतावा, एक ज्यादा पैसा ना लागे। अच्छा, नोट थाम ले मैं। ई तो का गदहा लागत है, तो तू खरीदे आए है जौन अटे। अरे यार, लोड न थाम पाए तो तोहरे बस के ना पिलवा, हाँ? हमका लागत है दूसर ग्राहक यार जौन अटे हेरे परे। नहीं लेबा। लेबे? हाँ। तीन ठी वह बा। हाँ। एक ठी यह बा। अच्छा। और एक ठी वह बा। हाँ। दो ठी और हैं, आवा तोका दिखाई। हाँ। आवा। हाँ? कहाँ बा? रुका रहा, आवत ही भैया। कहाँ बा? या, लेबे? हमारा बैठ गया तहाँ। ई बतावा, हाँ। तू नहीं बैठते? हाँ। तू नहीं बैठते? हाँ। हरदम खड़े रहते? नहीं। हाँ। हम हरदम उलझ गए। उलझ जाते? रास्ता बिरस्ता उलझ गए। खरीदे का है कि ना, दिमाग कच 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 करे यहाँ 2 घंटे से। खरीदे छोड़ बतावा। हैं? हाँ? खरीदे का है कि ना खरीदे का है? कैसे बताइए तो का? पैसा है? पैसवा तो घर भूल गए। तब फिर का करे आया? भाग जा हियाँ से, हट जा यार, दिमाग खराब कर लिया। देखा था भाई, पाले रहे 40 कुकुर और जौन अटे जेहमा से सात ठौर रह गया है, एक ही खरीदार आ जाए, वो भर मारे दिमाग खराब कर ले। तोहका सबके चाहे त आया, तोहका सब फ्री में दई देब। एक तो इसे चूतिया बनावत रहे, जैसे हमका ही चूतिया बनवाया रहा। यही बिना डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल देखे बिना आप सबको बहुत बहुत धन्यवाद। मिला जाए अगली वीडियो में। नमस्कार।